अरे चला देखी भइया, कहूँ कुछ मिल जाए। हाँ, 4-5 दिन होइ गए बिना खाए, एकदम कुछ एकदम पेटवा ओटवा करोवत बा। चली देखी, नवरत्नो लाग बा, केउ भीख ऊख देत है कि नाय। चली, माई कृपा होए, कुछ खाए पिए के मिल जाए। जय माता दी, जय माता दी, जय माता दी। चली भइया, देखी कहूँ कुछ मिल जात, माता कृपा से खाए लीत। एकदम भूख के मार रहा, एकदम पेटवा ओटवा करोत बा, का बता। इहे एक ठी घर देखात बा केहू भल मनई के। चली देखी कि आन कुछ मिलबे करे। अरे भइया, केहू बा हो? अरे भइया, निकल जाते, कुछ दे देते, भूख लाग बा, बहुत दिन से खाए ना है। लागत बा केहू हइयो नाय ना, हम का बताई। हे भगवान। केहू देखात नाय ना, रख के आइए नाय ना घरे, दूसरे दुआर देखे के परे, का बताई। हे भगवान, जा भगवान। चली देखी, ये केहू भल मनई घर देखात बा। रे भइया, केहू बाटू हो दीदी बहिनी? के है? अरे बहिनी, निकरिया तू घरा में से। का है? हे भइया, ये कुछ नहीं, भिखरिया भीख दे देता भइया। हमें से के नवरात्र में भीख ना दैया। अरे भइया, भगवती तोहार भला करिहे, दे दे बच्चा। जब नवरात्र में भगवती भला करती है, तो का कहे तुका भिखिए दे हम? अरे दे दे बच्चा, थोड़ दे दे। नहीं, भीख न मिले, चलो हियाँ से। अरे बच्चा, ई तो हाथों गोड़ तोरिहे, का बताई। अरे, ई कलजुग के जमाना बा, का बताई, भिखियो न देहे, तू बड़ियो फोड़ डरिहे। हे माता, ई कैसे भला करा हमार। ई का करत हो माई, मर जात है। देश के भिखारी। जय माता दी, जय माता दी। अरे बच्ची, भिखरिया कुछ दे दे, बहुत भूख लाग, बिटिया खाए वाए के बना होए तो बच्ची दे दे, हम थोड़ खाए ली, बहुत भूख लाग बा बच्ची। हम जाते ही फूल तोड़े, नवरातम लाग बा, 9 दिन के सब भूखा बा। अरे बच्ची, बहुत भुखान है, का बताई बच्ची, हमको दे दे, तू मोर बच्ची दे दे, मोर बच्ची। ना, ना, हम ना अरे मोर बच्ची, थोड़ दे दे। पूजा करता, कुल इच्छा पूरी हो जाए। मनई से का मांगत है, जा माता से मांगा तो तार इच्छा कुल पूरी हो जाए। का बिटिया, का कहू? हम मनई से ना मांगा, माता जी की इच्छा करा, व्रत कर तो कुल इच्छा पूरी हो जाए। माता जी के व्रत रखी? हाँ। पूर कर दी है माता जी? हाँ। पेट भर जाए हमार? हाँ। जय माता की जय। बढ़िया बताओ बच्ची, बढ़िया बताओ। जय माता की, जय माता की, जय माता की। बताई भइया, यहाँ हम खाए बिना मर गए, केहू एक्को रास्ता ना बताएन। एक ठी बिटिया मिली भइया, हमका उपाय बताइस, रास्ता बताइस। होइ सकत कहूँ माई दुर्गा जी न होए, हमका बिटिया के रूप धइ के आए होए, बताए होए। चल धई, हम अब नवरातन के बरत रखब माई के, हमरो बेड़ा पार करिहे माई, होइ सकत हमरो बेड़ा पार करे। हे माता, हे जगदम्बा, हे जगत जननी, माई हमरो बेड़ा पार करा माता। मनई से हम कुछ न मांगब, कुछ न मांगब, कुछ न मांगब। मनई मरबो के हम, मरबो के ढकेलू देन, लेकिन कुछ देबो ना के, खाए बिना मर गए, हम का बताई। हे माता, हे जगदम्बा, हम तोहार व्रत करब चाहे जैसे माता, हमार उद्धार किहू हे जगत जननी। अब तोहरे सिवा हमार केहू ना बा दुनिया में माई, केहू ना बा माई, केहू ना बा। अब हम तोहरे व्रत करब। जय माता दी, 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 जय माता दी। भइया लागत बा बिना मांगे चलबो न करे। माई पूजवा कैसे करब, कुछ सामानो लावे के बा। चली देखी कि जाने कौनो माता जी दइन दे, कौनो एक आध रुपया दइ दे, कौनो से मांगी दो चार मिले से, होइ सकत कुछ पाइन जाए माता पूजवा भर का। जय माता दी, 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 जय माता दी। हे भइया, हे भइया, सुना, सुना, हे भइया, सुना। का हो? हे भइया, हियाँ, हियाँ, भइया। हाँ। हे भइया, भइया, नवरातन चलत बा, कुछ दे दे भीख ऊख भइया, 100-200 रुपया, हम माता के नवरातन व्रत रखवइया है, मोर भइया दे दे भइया, भइया, मोर भइया, बड़का भइया है, दे दे। चुप रहते। बड़का भइया, दे दे भइया, दे दे भइया। बड़का हुआ है। दे दे मोर भइया। बड़का भैया, दे दे भैया, सबेरे, दे दे। सबेरे राजू, दे दे भैया, दे दे हमें ये भिखारिन के मुँह देखे पड़ा दुइये चार रुपया दे दे भैया, पूछो भैया। अरे, दुइये चार रुपया छोड़ा, मारा गोली। दुइ चार रुपया, अरे, जब ना शक्ति बाटे, तो का करे पूजा ठान ली है कुल? अरे भैया, भैया, दे दे भैया, मोर भैया, दे दे। अरे, का दे दे? पूजवे भरे दे दे भैया। अरे, पूजवे भरे, हमें ससुर चवन्नी अठन्नी पहिले बटोरत रहे हैं, चवन्नी ससुर बंद होइ गे, अब तो रुपया आइ गे, अब तोहे देते एक रुपया दे, का करे हम दे? अरे यार, भाग, भाग, भाग यहाँ से, भाग, भाग यहाँ से, भाग, भाग, भाग यहाँ से, भाग, भाग, भाग यहाँ से। भैया राजू लड़के तोरे सब एकदम हमार, हे माता जी, ई का करवावत हो माई? जय माता दी, जय माता दी, जय माता दी, जय माता दी, जय माता। हाँ भैया। जय माता दी। अरे ठीक बा, ठीक बा, 1 लाख तोहरे अकाउंट में भेज देबे, और उ पार्टी आज संभाल ले तू। जय माता दी। हाँ, 1 लाख हम तुरंत भेजवा देत है। जय माता दी। ठीक। जय माता दी भैया। जय माता दी, जय माता दी। हे भाऊ लम्बरदार, हमें कुछ दे देता 200-400 रुपया भाई लम्बरदार, हम नवरात्र में बरत करवैया है लम्बरदार, 200-400 रुपया देता, ढेर ना है भैया, दे दे मोर भैया। जाते आ राजू हियाँ से। भैया राजू, दे दे 200-400 रुपया। तोरी की ना, अगर भिखारी के हम भीख देत होई 200-400 रुपया रोज ना, अब तक हम खुदे भिखारी होइ गए होई। अरे भैया, मोर भैया, नवरातन के बरत करवैया ही, माता जी तोहका बहुत देइहैं, ढेर के देइहैं, मोर भैया, दे दे भैया। हमका माता जी से बिना मांगे बहुत कुछ मिला बा, जा भागा यहाँ से। अरे भैया, थोर के दे दे भैया, 200-400 रुपया दे दे मोर भैया, माता जी तोहार कल्याण करिहैं भैया, तोहका लाखों देइहैं माता रानी भैया, दे दे हमें। राजू नहीं के जात है कि ना? ई बतावा, तू खुदे भिखारी है, हमसे 200-400 रुपया लइके देबे कब? तू देबे न पइबे, जा ऐसे जा। अरे भैया, के जहान हमरो किस्मत बदल जाए, मोर भैया, दे दे भैया, पूजवा कइले ही मोर यार, जाबे कि ना तू से, जा, जा से भागा, जा। भैया, राजू तो गजब मनई है यार, राजू जी इतना है। भागा से, जा, जा, भागा, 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 जय माता दी, जय माता दी, जय माता दी। चला आई है सबेरे सबेरे भीख मांगे, का जनी कहाँ से। हाँ भैया। ठीक है, हम 1 लाख रुपया भेजाए देते ही, टेंशन जिन ले। हाँ। हम जानत हई माई, तू हमार बहुत परीक्षा लेत हऊ माई, हमार बहुत परीक्षा लेत हऊ माई, लेकिन हम तोहार भक्ति छोड़ ना सकित माई, छोड़ ना सकित, चाहे जैसे करब माई। हम जानत हई माता, गरीबी के मारा हम तोहार, हमें केहू एको रुपया ना दीस माई, तोहार भक्ति कैसे करी माई, कैसे करी तोहार भक्ति माई, कैसे करी? लेकिन माई, हमें पता बा, पता बा माई, हमार परीक्षा लेती हो, तू परीक्षा लेती हो, चाहे जितना परीक्षा ले माई, चाहे जितना परीक्षा, लेकिन हम तोहार भक्ति जरूर करब माई, छोड़ ना सके तुम्हार माई। ये दुनिया माई तोरे सिवा हमार बा के माई, बा के हमार ये दुनिया में तोरे सिवा माई, चाहे जितना परीक्षा ला माई, लेकिन हम भक्ति छोड़ ना सके। जय माता दी, जय माता दी। मेरी मैया किसी को गरीबी न दे, मेरी मैया किसी को गरीबी न दे, यदि गरीबी भी दे बदनसीबी न दे। मेरा मन था कि नरियल चढ़ाने को, मेरा मन था कि नरियल चढ़ाने को, पर गरीबी के मारे चढ़ा ना सकूं। मेरा मन था कि नरियल चढ़ाने को, पर गरीबी के मारे चढ़ा ना सकूं। मेरी मैया किसी को गरीबी न दे, यदि गरीबी भी दे बदनसीबी न दे। मौत दे दे, हे माँ, मौत दे दे, मगर बदनसीबी न दे। मेरी मैया किसी को गरीबी न दे, मेरी मैया किसी को गरीबी न दे, मेरी मैया किसी को गरीबी न दे। मौत दे दे मगर बदनसीबी न दे। मेरा मन था कि गजड़ा चढ़ाने को, मेरा मन था कि गजड़ा चढ़ाने को, पर गरीबी के मारे चढ़ा ना सकूं, पर गरीबी के मारे चढ़ा ना सकूं। मेरी मैया किसी को गरीबी न दे, मेरी मैया किसी को गरीबी न दे, यदि गरीबी भी दे, बदनसीबी न दे। मेरी मैया किसी को गरीबी न दे। मेरा मन था कि गजड़ा चढ़ाने को, मेरा मन था कि गजड़ा चढ़ाने को, पर गरीबी के मारे चढ़ा ना सकूं, पर गरीबी के मारे चढ़ा ना सकूं। जय माता दी, जय माता दी, जय माता दी, जय माता दी। का बे भिखरिया? ए, छू जिन हमका भाई, छू जिन। ए, कमंडलवा। ए, छू जिन, छू जिन। जाके पूजा करे हम। अरे देख लेते राजू, भीख ऊख मांग के धरे होए कुछ। चल के टाफी बिस्कुट खाइ ले। जय माता दी, जय माता दी, जय माता दी, जय माता दी। पगलाइ गे बा भिखरिया। जय माता दी, जय माता दी। हे, हमें छुआ जिन राजू। कहाँ जात है यार? नहाए धोए है ये ना है, हमें छुअत है तू। कहाँ जात है यार? जाके पूजा करे। ए, भिखरिया देखा। भिखर कहात है, नहाए धोए ना आई जाए, कउनो डबहाव हम नहाए लेते हैं। तू से नहाए है तो नहाए धोए के पूजा करे। जय माता दी, जय माता दी। ए, पूजा करे जात। जय माता दी, जय माता दी, जय माता दी। ए, भिखरिया। कमांडर। ये का काम धरे बात है। जय माता दी। ए, ए, आओ, चलिए, आओ। यहाँ आवा। सुना, चला देखी ना, सरवा कहाँ जात बा पूजवा करे। चला देखी, हमें लागत है सर कोनो 500 नाई में आ। आज सुना, आज कउनो पार्टी से फोन ओन आए ना, आए ना बहिन? नहीं। और आज कउनो पार्टी अटेंड ना करे के बा। हाँ, हाँ। और चला सारे के मजा लइ जाए आज। आज खूब मजा ली जाए, देखी तो कैसे जलावत है। और हवनिया कमंडलवा में करत है, भुइयां धाई करत है। देखी तो। जय माता की, जय माता की, जय माता दी, जय माता दी। यही भैया शांति के माहौल देखात बा, यही पूजा ले के ये के बा ना, ना आई सारे पिछियाई ले, ये कौनो पूजन करे दिए, भंग कर दिए सारे कुल। जय माता की, जय माता की, जय माता की, जय माता दी, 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 जय माता दी। अरे जय माता दी, जय माता दी, जय माता दी। साफ कर ले। जय माता की, जय माता, जय माता की, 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 जय माता दी, जय माता दी। जय माता दी, जय माता दी। ओम सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी। ए, मंगल, मंगल। मंगल, अरे, हमारो गोड़वा रिच्ची खाई लेते हैं। भाग जा, भाग जा, भाग जा, पूजा कर दे, हमें पूजा कर दे। पूजा करे थे अरे, अरे, हमरे सबके पूजा करते हैं तो 100-50 दइउ दीन जात है। कमरे माता जी के चक्कर में तू पड़ा है। 10 रुपया तो सबके निकलबे ना कर, पूजा, हम तो पूजा कर दे। सुना, हमरे सब बड़मनई है, गोड़ ओड़ धरबे, पूजा करबे, पैसा दे। अरे बच्चा, ना बोला। राजू पूजा कर लेवे तो हम तो सब का करे हियाँ आई गया। ए, कमंडलिया। अरे हम आ, धर दे, धर दे, अरे, हमारे पिया, कमंडलियों के पनिया पी भाई, तो ले लेते हैं। भाग जाइए से। अरे बच्चा, पूजा उजा करबा, भगवान माता रानी तुहूँ के बहुत धन देइहैं। हमें पूजा करे था, हमें पूजा करे था। अरे, अरे, बहुत धन बा। अरे, पूजा करे था यार, हमें। पूजा करब तोहरी के नाम हो भिखारी होई गया। लाओ, कमंडलिया लेके भाग चली। पानी पी ले, कमंडलिया में कहीं पानी। ओम सर्व मंगल मांगल्ये। ए, सुन। ए, सुन। कहा भाई, सुन। का राजू पूजा ना करते थे तोरे सबे? पहले सुन। का? कितना बड़ा पुजारी है तै? हम पुजारी ना है, माता के भगत है, भगत। भगत। अपने माता कभो देखे है या? हाँ, हमें मिली रही सपने में। सपने? अरे, हकीकत में मिली है ना। अगर सही माता जी के भक्त हो, सही माता जी के बलाए के देखा हो, तब तो जानी। बलाए देबे, बलाए देबे। जब बच्चा तुहू सच्चे दिल से बलइबा ना, सच्चे दिल से, तो माता जरूर अइहैं, जरूर अइहैं। तोर सबके मनोकामना पूरी करिहैं। ना, तब दौड़ के चली अइहैं। दौड़त दौड़त अइहैं बच्चा, दौड़त दौड़त अइहैं। अरे माता जी। अच्छा चल, बला देखी यार, तोर माता जी कैसे आवत ही। चलो ठीक बा, बलाई थे हम। हाँ, बला। बोला, देखा, देखा कैसे आवत है, के हमारे सब लखात है। कहिया आई है इनके माता हे माता जगत जननी जगदम्बिका, माता आज प्रकट हुआ, माँ प्रकट हुआ, प्रकट हुआ जननी प्रकट हुआ। जब तक आज प्रकट न होबो माता, तब तक हम प्रकट करते हैं, हमरे से प्रकट है। पटक पटक के अपन जान दइ देब माता, अपन जान दइ देब। हमरे से प्रकट है। कहिया आई है? जय माता दी। ये भिखारी के माता, गरीबी तू दूर कर माँ, हमें आज दर्शन दे माँ, दर्शन दे। जय माता दी, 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 जय माता दी। जय माता दी। पटकाई दे, पटकाई दे। हमरा सबके पटकते तो कुछ दऊ दिए थे। मात मुझे दर्शन दो। पता है पटके का मिलेगा। मात मुझे दर्शन दो। पागल हो गया। अरे एकदम मात मुझे दर्शन दो। देखा, मात मुझे दर्शन दो। अरे, मर गए। दर्शन दो। देखा, देखा थे, गए काम से। आवा चली अपने से। अपने सबे चलाओ चली। उठो पुत्र, उठो, आँखें खोलो, मैं आ गई हूँ। तुम्हारी भक्ति सफल हुई। तुम घर जाओ, तुम्हारा कल्याण हो। उठो पुत्र, उठो। अरे माई, धन्य होइ गए तहार दर्शन पाए के, धन्य हो माता, धन्य हो दर्शन दिहु। जय माता की, जय माता की, जय माता की। माँ, इतना देर काहे लगाऊ माई? बहुत बड़ी परीक्षा लिहू माई भक्त के माता। जय माता दी, जय माता दी, जय माता दी। जय माता दी, जय माता दी। अरे माई, एन्ने का कइ दिहू? अरे एन्ने का होई? अरे एन्ने का होई? अरे माता, एन्ने का होई? हे माँ, जैसे दुनिया के दुख दूर किहू माता, वैसे एन्नो के दुख दूर करा माई। हे माता, इन्हों को उद्धार करा। ओम सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते। जय माता की, जय माता की। धन्य हो माई, तोहार महिमा धन्य हो माता। भैया, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई भैया, हमरे सब तोहार जान ना पाए, बहुत बड़ा घोर अपराध। अरे भैया, बहुत बड़ी गलती होइ गई। भैया, अरे भैया, माई बचाई ली है। भैया, माई, बचाई ली है। भैया, माई गोड़ धरा भैया, श्रद्धा दिल से, श्रद्धा दिल से माई के बोलइबा, माई दौड़ी दौड़ी आवत दर्शन दे दी भैया, मेरे भैया, माई दौड़ी दर्शनवा ना पाए। माई। अरे भैया, जो श्रद्धा भक्ति, माता रुपया पैसा के धन के भूखी ना है भैया, माता श्रद्धा के भूखी है भैया, श्रद्धा के। अगर श्रद्धा प्यार से तू बोलइबा भैया, माई दौड़ा दौड़ा सही है भैया, तू दर्शन पाया है ना? अरे भैया, माँ धन्य होई के जिंदगी सफल होई के, धन्य हो माई, धन्य हमरे सबके अखिए कानी कैसे चोनियाई भैया, हमरे सब पाप के है, तहार मजा ले लागत, माई वही पाप के कारण दर्शन ना दी। अरे दर्शन ना रे भैया। कहाँ हमरे सबका दर्शन ना है भा भैया? ए माई। अरे भैया, उनके महिमा वो नहीं जाने। जय माता की, जय भैया, तू धन्य है भैया, धन्य है भाई। जय माता की, जय माता की। चला भैया, गुण गावा, जय माता की, जय माता की, जय माता की। अरे भैया, मैं इसके पाप क्षमा करा दे। अरे माता क्षमा करिए सबके भैया। अब हरदम ये नहीं सेवा कीन जाए। अरे बाबा। भैया, तो तोहरे अब हमार सेवा ना है बच्चा, हमार सेवा ना है, माता की सेवा करे, माता का। जय माता की। कहा तवन करब बाबा, जय माता की। जय माता की। चला भैया, चला तू पूजा पाठ कर। चला भैया, चला। जय माता की, जय। बोला, जय माता की, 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 जय। हेलो दोस्तों, आप लोगों को इस नवरात्रि के पावन पर्व पर एक बार बोलें जय माता दी। और भैया, हम लोग वीडियो बना रहे थे माँ के दर्शन के एक भक्ति पर। ये हमारे एक मतलब सच्चे दिल से भाव वाले भक्त थे और हम लोग रोल लिए थे कि भक्त का उल्लंघन करना। तो हाँ दोस्तों, आप लोग ऐसा मत करिए। माता जी का नवरात्र में पर्व है, माता जी का जो है नाम लेके माता जी का व्रत पूरा करिए। और कुछ भैया कहा? भैया, कमेंट में एक बार सबसे अनुरोध है कि जरूर लिखिए जय माता दी। हाँ, जो नवरात्र के पर्व में जो माता जी के सच्चे भक्त हैं, वो कमेंट में जरूर लिख के भेजें कि जय माता दी। भैया, आप लोग अगर थोड़ा सा भी वीडियो पसंद आए तो लाइक, सब्सक्राइब कई के बेल आइकन घंटी जरूर दबाया भैया। जय माता दी। माता रानी सबके मनोकामना पूर्ण करें। जय माता दी। जय माता। जब देखे के होई कॉमेडी तो देखिया रामू कॉमेडी यूपी 44।